हाय दोस्तों, आप लोग कैसे हैं? हमारे इस न्यू व्लॉग में सभी भाइयों का बहुत बहुत धन्यवाद, स्वागत है। ये देखिए, मैं ये बाल्टी है और अभी जा रहा हूँ पानी भरने और पानी भर करके भैंस को कोहला मलेंगे, खिलाएंगे। खिलाने के बाद में फिर जाएंगे, वीडियो एडिट करेंगे। फिर आप लोग के बीच में बहुत ही खतरनाक वीडियो आने वाला है, उसको आप लोग देखें और ढेर सारा प्यार दें, सपोर्ट करें, वीडियो को लाइक शेयर जरूर करें। तो दोस्तों, फिर चलते हैं पानी भरने और आप लोग को मैं दिखाता हूँ। अभी मैं इसी नल, ये मेरा ही नल है और नल से मैं पानी भरने जा रहा हूँ। अब आप लोग देखिए, मैं भैंस को फिर पानी डालते हैं, फिर उसमें कोहला मलेंगे। ये दोस्तों, ये पानी भर रहा हूँ और जब मेरा पीपा भर जाएगा तब मैं लेके जाऊँगा। हाँ दोस्तों, मेरा एक वीडियो भी आ गया है आप लोग के बीच में, बहुत प्यारा सा वीडियो है, आप लोग देखिए। और बहुत फुल कॉमेडी है, बहुत अच्छा बनावा गया है हम लोग, बकरी दर्शन केंद्र। और आप लोग देखें, मज़ा लें, अपने दोस्तों के पास शेयर करें वीडियो को और लाइक कमेंट शेयर जरूर करते रहें। दिखाया गया है, अगर किसी के शादी, बकरी का दर्शन करने से अगर किसी की शादी नहीं होती, उसकी शादी होती है। अगर भूत प्रेत का साया है तो वो भी भाग जाए खाली उसके दर्शन करने से। बस दोस्तों, मनोरंजन के लिए वीडियो हम लोग बनावा गा है। मेरा ये पीपा भर चुका है, अब मैं नीचे जा रहा हूँ। ये देखिए। तो दोस्तों, मैं एक बाल्टी पानी डाल आया हूँ, लेकिन मेरे साथ कुछ गलत हो गया। बताओ, हम पानी डाल के आए ना, और पनियो पी लिहिस। मैं भर दे तब पी लो, पानी डाल ली तो पिए चली जाती है। भैया, अब्बे पी लियो, अब्बे पी लियो, हम पानी भरते भरत परेशान हो जाते हैं। एक तो हमरे बम्बा खराब पड़त है और एक तो भैंसा परेशान कर ली थे। वह जो भरी नहीं गवा है और पनिवा पहले न पी ली नहीं, अब से पानी न पियोगी ना, लगाई दी तब पानी पियो तो हमरो दिल खुश हो जाए। तुम पहले न पानी पी लेत हो, खानो भी नहीं लगावा है। भैया, अब से पी न ली होती हाली, भर दी तो पियो। भरने के लिए। ये मैं भूसा भर लिया हूँ। अरे हाँ यार, मैं घाता पाता तो लिए जी। आयो रे माँ। कहीं तो घाता भाता मैं भर लिया हूँ। इसलिए मांगे लगा था ना, थोड़ा थोड़ा ही मारे घाता पाता मारी थे। अब ये जाइते भूसा डाले। हम भूसा भर के लेके गए रहन, वो 50 ग्राम भैया भूसवा मिला, बाकी सब पता नहीं लगा का होई गवा। 50 ग्राम खाली में भूसवा मिला। अब तुम बताओ, भैंसे के हमरे पेटवो ना भरी, भरा रहा हमका घाता पाता रही ले, और वहाँ पलट गए तो लेके तो भूसवे और ना है, थोड़ा से 50 ग्राम ले भूसा मिला। कतनी राउंड लगाए पड़ी बाप। ओहो। फूंक छोड़ दी सारा, देखो भाई, आँखी पर फूंक छोड़त है, घाता पाता दिया तो आँखी फूंक छोड़त है। लगा फूंक छोड़ से उनके पेट भर जी है। तो इसे ससुरी से कह रहे हैं कि पानी पहले ना पियो, और मानी ना है, पानी डाला चलेगा, पिया चलेगा। हम कह रहे खाना लगाई दी तब पानी पियो, लेकिन का कोई बतावे उनका, कहाँ इस तो भैंसे को है, उनका पता है, भैंस का के तो जावे, भैंस से पकड़ा है, पानी डाल, पहले पी ली। अब खाना इनका बाद में लगाई। अरे देखत का है, फोटो खींचियो का? आओ ना तुम। अभी ना खाइयो, हमका पता है तुम्हें रोटी नहीं मिलाई तब खाइयो, हाँ, मिलाई देते रोटी तब खाओ। ले हो भैया, तुम्हरे ही इच्छा रहा है, रोटी जब तक मिली ना तब तक तुम खाइयो ना, खाली टकर टकर देखा था, ले हो, मिलाई दिया, खाओ। अरे तुम काहे देख के ललचात हो यार, तुमरो खुद की दी थे, तुम परेशान ना, तुमरो खुद की करवा दी थे। ले भैया, ले बछवा, तुहूँ खाई ले, तुहूँ नजरिया ना लोग में अम्मा का खा, तो खाई ले माँ। और कुछ कमी तो बतायो, वो लाइक पूरा कह दो।